पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। बचपन केरी कुछ यादें हैं, आपो लोगों के हुई हो। बहुत बढ़िया। अब सोचित हैं तो बड़ी हँसाई लागत है। वही जमाने में यहाँ आज के 25-30 साल पहिले, बचपन अपना समझाओ, आपो लोगन होई 25-30 साल पहिले कुछ लोगन। तो बचपन में यहाँ ऐस ऐस काम हम लोग करित हन, जी का अब सोच के हँसाई लागत है, आपो सोची हो तो हँसी हो। हम लोग कच्ची अमिया खाए, आम खाए, उमा गुठली निकरे, गुठली के अंदर एक छोटी गुठली बिया निकरत रहे, या कच्ची अमिया में बिया निकरत रहे, तो उइका ऐसे दबाए के यहाँ, ऐसे दबाए दीन जात रहे, और जैसे कि वह भाग जाए, तो हम लोग जानित हन, ऐसी तरे हमार सबका बिहाव होई। गुठली केरे बिया तरे पूछ लेत रहन, "बिया, बिया, बताओ हमार बिहाव कैसे ते होई, या फलाने के बिहाव कैसे ते होई?" वह जैसे गुलर जाए, कहीं, "तुम्हार बिहाव ऐसे ते होई।" सब लड़िका यह करत रहन, दिनवा 10 दाएँ बिहाव जरूर पूछत रहन, जस अमिया खाए, वही गुठली के यहाँ दबा के पीछे तेने, और वह बिया जैसे गुलर जाए, वैसे तो कहाँ बिहाव ऐसे ते होई तुम्हार। और करत रहन एक बात, पढ़े जाएँ तो कोई पेंसिल तो बहुत कम ही होती ना, पेंसिल छील लें और फिर ओका दूध हम डार रहे हैं, बकरी के दूध हम डार रहे हैं, कहूँ पानी में डार रहे हैं, कहाँ यार रबड़ बन जाई। हमहूँ सब कोई यही करे। पता नहीं कोई फैला दिहा रहा कि पेंसिल छील के यहाँ अगर दूध हम डारो तो रबड़ बन जाई। हम सब कोई धरे, दिन रात धरी रहा, वह रबड़ नहीं बने, लेकिन फिर बने, हो सकत कुछ गड़बड़ होइ गए होए। तो ई दुई चार बातें ऐसी बचपन केरी हैं भैया कि जौनी सब कोई करत रहे। वही जमाने में यह रीत रहे, ना इतना टेलीविजन, ना इतना मोबाइल, ना इतना ज्ञान, जितना ज्ञान अब भरा परा है। छुआ छाड़ बच्चे जानत हैं, यो बेवकूफ़ी वाला काम करत रहो तुम। लकड़ी के रबड़ दूध में छील के डालत रहो तो रबड़ कहाँ से बन जाई वह पेंसिल? और बिया कैसे बता दी, बिहाव तुम्हार कैसे हुई? लेकिन बड़ा निस्वार्थ हृदय रहे, कोई प्रकार के मन मा गंदगी नहीं रहे। हम लोग खुश हो जाते हैं, बिहाव ऐसे तो हुई, पेंसिल छीलो, रबड़ बन जाई, बड़ा खुश। और एक बात होत रहा, जैसे पढ़े जावा जात रहे, तो वही जमाने में यहाँ, अब तो लड़िका गाड़ी जात, झरत बैठत स्कूले पहुँच जात, पैदल जात रहन। लड़िका सब पैदल जाए और जागे में हो जाए भैया देर, बाप माता जगाए कौन तरह सजा मुजा कहाँ जाओ, देर होइ गया तेहू जाओ। अब लड़िका गली में जात कि स्कूल में देर में जाब तो मारे जाब। तो याक प्रथा बहुत बढ़िया चली रहा है। पतौरा में यहाँ गाँठ लगावे के, कहूँ रुकटा मिल जाए, पतौरा मिल जाए, वही में गाँठ लगा दीन जात रहे। सब कोई कहा कि गाँठ लगा दो तो मास्टर का डंडा बंध जाई, तो वो मरिहैं नहीं। तो जितने लड़िका ग्रुप में यहाँ जाएँ, गैंग में जाएँ, 10-5 जौन ज़्यादा पढ़े नहीं जात रहे, और स्कूल दूर दूर होत रहे, तो वही सब पतौरन में गाँठी लगाए लगाए जाएँ, खूब पोढ़ पोढ़ गाँठी। और हुआँ जाए कि यहाँ जो कौनो दिन बच जाए, तो कहाँ यार गाँठ काम कइ गए, बच गए यार। जैसे मास्टर कहूँ बिजी भे, खाली डाँट देहिन और बैठा देहिन, कहिन, "चलो कल ते जल्दी आ।" बड़े सब खुश, कहें, "रे, हम बहुत मोटी गाँठ लगाए रहन, हाँ, बड़ा फायदा किहिस।" और फिर जब छुट्टी होए, तो वही गाँठी अपनी अपनी याद रखे के पड़ती रहा, कौन की किया ही, फिर ओका खोले के पड़त रहा, ओका खोल दो, ठीक है, जो बाँधी रही तो फिर ओका असर नहीं करी। फिर कौनो दिन अगर देर हो जाए और गाँठ बाई चांस लगाई जाए और वो दिन पीट दीन जाए सब कोई, तो कहाँ है, हमका लागत है कि गाँठ गलत लग गए, सही नहीं लगावा कोई गाँठ, चारी जने में ते कोई गाँठ गड़बड़ कइ देहो, तब है यो गड़बड़ होइ गवा। अगली बार तने बढ़िया लगाई जाई गाँठ, जो पहले दाएँ लगाई गए रहे। ई सब बातें भैया बचपन केरी रहें। खेल सब यह तन के छोटे मोटे खेल होत रहें, अब तो खेल सब मोबाइल पर हैं। एगो कागज लेके, सॉरी, कागज नहीं, कोयला, सब कोई के कोयला ले, चूल्हे के यार, लकड़ी के यार, और सबकी दीवारन पर लाइनें बनाए और लाइनें गिनी जाए, काटी जाए। जी के दीवार पर लाइनें बनाए दे, वो गरियावे भैया, काहे हमरे दीवार पर काली लाइनें बनाए दे, हमरे ऊपर कर्जा कइ देहो। लेकिन हम लोग माने नहीं, पूरे टोला भरे में तो देवाले करिया घूमे, कहूँ भुइँ मा, कहूँ देवाल पर छुपा छुपा लाइनें बनाए, जितनी लाइनन के गिनती दूसर पार्टी नहीं ढूंढ पावे, वह हमारो ती विजय होइ जाए। तो ई तन के तमाम खेल ऐसे रहा, जीमा शरीरो फुर्त होत रहा है और मनो प्रसन्न होइ जात रहा है। अब वो जमाना नहीं है। पहले अम्मा डंडी लेती रहें और लड़िका के यहाँ बाहर ढूंढे जाती रहें, यो दिन भर ख्यालत है, कहाँ गवा, चलो घर ही चलो तुम। दिन भर डाँव डाँव घूमा करते हो, नहर नहाते हो, ऐसी लोक बयारी में घूमते हो, घर ही चलो। खींच घरे ले जाते हैं और लड़िका भाग भाग बाहर जाते रहे, चुप्पे चुप्पे। अब का है, मम्मी पापा डंडी ले ले, धकिया धकिया उनका मैदान में ले जात, कहत ख्यालो हुआँ। वही भाग भाग आवत तो कंप्यूटर, मोबाइल, टीवी में घुसत, वही घर ते निकरइये ही नहीं। सब जमाना उल्टा होइ गया। पहले बाहर वाले ढूंढ के अंदर लावा जात रहे, अब अंदर वालेन के बाहर भगावा जात कि जाओ मैदान में कुछ खेलो जाए, क्रिकेट फुटबॉल कुछ खेलो जाए, हर समय मोबाइल में बिंदे हो, लेकिन वही नहीं जात। वही क्रिकेट मोबाइल अब खेल रहे हैं, फुटबॉल मोबाइल अब खेल रहे हैं, चेस मोबाइल अब खेल रहे हैं। अरे मतलब सब खेल वही मोबाइल अब खेल रहे हैं, उनकी खाली खोपड़ी बड़ी हुन जा रही, बाकी शरीर लेंड़ी है। अगर उनते गैस सिलेंडर उठावे कह दो तो नाहीं उनके हाथ पिराए लागत। और छोटे पर यहाँ बोझ लादे के पड़त रहे गोहन के, गोबर लाद के खेते ले जाओ, ये सब व्यायाम होत रहा, शरीर फुर्त रहत रहा। तो भैया शरीर के यहाँ फुर्त रखो, मन के यहाँ प्रसन्न रखो, बचपन के यादें अपने अंदर समाहित करो और फिर से लगन लगाओ, शरीर स्वस्थ बनाओ ताकि बीमारी ना आवे। और सब पूरा सब जब तन चंगा तो भैया सारा सुख है। पैसा होए, शरीर स्वस्थ न होई तो पैसा कोई काम के नहीं। बाकी भैया सब कोई समझदार है नहीं हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, अपन अपन शरीर भैया सब लोग स्वस्थ रखो।